हेलो, हाँ करेजा, हाँ हाँ ठीक है, आपन हाल चाल कहो। हाँ ठीक है जानू। अरे अइबो नाई खिचड़िया खाए, कब से हम अगोरित है तुहका। हमार जियरा लागत तो अगर नाई, ऐसे जियरा हमार हड़बड़ात है, रतिया का निंदिया नाई पड़त है का, जान ले तोहरे बिना हम यहाँ बाहर पगलमन घत घूमित है। चली आओ करेजा, हम रहि नाई पाइत तोहरे बिना। चली आओ, कौनो मेर बहाना कइके चली आओ, देख ली तुहका, नाई हम मर जाबे ही ठंडिये में। अरे तू टेंशन ना लियो हमार राजा, हमार जानू, हमार करेजा, हमार फेफड़ा, हमार दिल गुर्दा, तोहरे बिना हमहू नाई रह पाइत है। ये एकदम बकलू वाला है, इन्हें कुछ आवत जात नाई है। ये सुबेरे निकर जइहें तो ये संझक देखाए परिहें, उहो पी के लुंड होई के तब अइहें। बताओ, यही मेर के अकई जिंदगी कटी। हम कौनो मेर बहाना कई के हम आइत है खिचड़ी का। अब 8-10 रोज हम रहब, बिना तुहसे भेटाए लिहे आइब नाई, एका जाने रहो करेजा। हमार जान, हमार तुही परान हो। अच्छा ठीक है, रखित है बहिनी, ठीक है, हाल चाल बढ़िया है। खिचड़ी का आवा जाई तब मिला जाई सखी, आए। आई गया है, देखी का कहत है। का रे तैं यहाँ का करत ही? हम कहाँ कहाँ नाहीं तोका खोजन, घरे खोजन, खेते में खोजन, गाँव में यहाँ खोजन, पटीदारे में खोजन, त यहीं तक चली आइस। जनिक तनिक भर देखबो यहर वहर जा, जैसे तहार मन फैला, मन फैला तहार नौआ जैसा है, वैसे तहार मन फैलू जात है। जुरता यहर वहर छुछुर छुछु करे लगबू। चली जाओ संध्या मा घरा, नाहीं अब्बे तवन नाहीं तवन बिगड़ जाइए का जाने रहियो। तो मोबाइलिया का करे तले आइसी हमार? तनी भर पाई जाबो मोबाइल जुरते दीदी बहिनी के लगे लगाए फिट रहबो। बहिनी यस बतिया, बहिनी वस बतिया। अपने घर के केहू ना देखिहैं, दूसरे घर के सभे अइहैं, हाँ बहिनी, हाँ बहिनी करे। भागी से। अरे का इतना चिल्लात हो? कैसे बतुआत रहेन? अम्मा के हमरे तबीयत खराब है, वह फोन करे रही बहिनी हमार, कहिन ना चले, चली आओ बहिनी, खिचड़िया कहिया देख ले तनिक भर, हालत ज्यादा खराब है, बूढ़ पुरनिया मनई हिन, अब जाए न देखे तनिक भर। और कैसे बतुआत रहेन, हमार बहिनिया फोन करे रही, वह बतुआत रहेन, अम्मा के हाल चाल लेत रहेन, 6 महीना होइ गए नाई गएन, अब जाए के तो चाही देखे भाले, मुँह तो लगता है महतारी कहिया। बात तो सही है। अरे तो उन्हें कहे के चाही तो हमसे कहे के चाही, तुमसे कहे का मतलब है? जब तहार धन नहीं उनके धन रहिउ तब रहिउ, अब हमार हिउ, ओका भुलाई जाए, वह कहि दियो, हमरे लगे कहि दियो, फोन करें, जाए खुए आवे खुए तो हमार मन कही तो भेजब, नहीं ना भेजब, कोनो हम बैनामा नाई वही लिखाए लीनी, हम लिखाए यहाँ। हमरे साथे बियाह भवा है, उनके साथे नाई। और चली गई जो खिचड़ी कहिया तो हमसे बुरा केहू होई ना, एका जाने रही मन फैला, तो एका जान लियो, अपने दिमाग में रखे रही, होश ठिकाने लगाए लियो। हमसे बुरा केहू होई नहीं, जैसे तू गई, जैसे रसियन ना ले आन गयन, तो कहियो तू, अब की तुहें हमरे घर में कदम ना रख पैबो, एका जाने रही। तुहें रसियन के मुँह देखबो तू, अब की दुई दुई रसियन ना गयन लइके आयन, तब कहियो, तब आए के चिल्लाबो कि अरे दादा मिट गयन, बर्बाद होइ गयन। ऐसे बहुत जनी करत ही, घमंड करे रहत ही, जान पड़े हमही, हमरे जिंदगी कटी, उनके ना कटी। बस बियाह करे के रही तो 36 दाई अइहैं दौड़ दौड़, भैया भैया, लड़कवा बहुत नीक है, लड़कवा कैसे खराब होइ जात है बदिया में। चलो घरे संध्या में अइहा, जब तू खिचड़ी चली गई तो तुमका फिर मुँह देखे के बदा ना होई हमारा, ना तहार हम देखब जिंदगी में। अपने बाप से का बताई दिहू। और जाइत है हम मैच खेले, अब्बे हम आइत है 2 घंटा में यहाँ। ठंडी के मौसम है, लड़के सब गए मैच खेले, हमहू जाइत है, जाओ घरे, संध्या में यहाँ इज्जत से घरे जाओ। अब का होई दादा, ई तो सरबिहवा बहुत कट्टरी निकरत है, लागत है जाहू न दी। हमरे आशिक के याद आवत रहा, अब का करी ददई, अब हम ओके का जवाब दियब दादा? अब उ हमहू से रिसियाई जाई, यहीं से जाई तो मर्द रिसियाए, और वहीं ना जाई तो आशिक। अब का करी, 20 साल ओकरे साथे काटेन रहा, अब उ हमार पुरान दोस्त रहा, अब तो टूट जाई, का बताई। हाय रे ददई, उहो सुबेरे चार गारी दी। चलो कौनो मेर बहाना मारित है, का करी।